झिनकू बप्पा, काहे पछोरवा बैठा हो मुँह लटकाए? अरे कुछु नाई मलकिन, ऐसे बैठा है। तुहें हम कहाँ कहाँ हेरि आयन, तू यहाँ बैठा है। लड़िकवे कहत रहिन मेला देखे जाए के। काव कही हो, जहाँ कमवा किए रहन, पैसवा खरती गए रहन, लेकिन पैसवा मिला नाई। कहिन आज नाई, दूसरे रोज आयो। हम बहुत हाथ होथ जोड़न, हम कहन बाबू आज मेला हो, लड़िकवे हमरे मेला देखे जइहें, दई दो पैसवा। बकिर कहिन नाई, आज नाई बा, दूसरे रोज आयो। तब का होई झिनकू क बप्पा, अक्को पैसा हमरहू लगा नाई बा, कुल लड़िकवे जिदियान हइन। काव कही मलकिन, कुछ समझ में नाई आवत बा, का करी ले। अच्छा ई बताओ ले, जौन तुहे कमवा पर से आवत रहन, 10-5 रोज दई देत रहन है, उ धरे हो कुछ पैसा कि नाई? नाई झिनकू बप्पा, हम नाई धरे ही। झिनकुआ के कुछ सामान लावे के रहा है तो दई दिहे रहन है, 40 रुपया कुल रहा है। काव कही मलकिन, के उधारो नाई दियई, जेकर लई लेई थे तेकर टाइम से लौटाई नाई पाई। काव कही झिनकू बप्पा, गोहुओ नाई ढेर बचा बा, नाई 10 किलो गोहुए बेच देतो, मेलवा भर का होई जात। दुइये पिसौनी गोहुओ बचा बा, गोहुओ खरीदे के चाही। अरे मलकिन, तू परेशान ना हो, हमार कमवा चले दो, गोहुआ हम खरीद लाइब। अब 600 रुपया उनके किहे बाकी बा, दिहे होते तो हम खर्चा चली जात। अम्मी, हमहू कपड़वा दे दो बदल ली, सब तैयार होई के जात बा। आई रे मोर मैया, अब काव कही, कौन बहाना करी? ये बच्ची, मेला ना देखे जाओ लल्लू, सुने नहीं कि बहुत भीड़ भय बा, कई लड़के ओहिम कचराए गई न बच्चा, कहूँ चोटाए उटाए जाबू तब का होई? दूसरे रोज चलियो जब हल्लुक होइ जाए भीड़िया। नाई नाई, हम जाब, कुल लड़के जात हैं मेला देखे, हमहू जाब, हम नाई रुकब। तू हरदम हरदम बहाना कई देती हो, अब की हम जाब। अच्छा रो ना, रो ना, चुप हो जाओ। सुनो, जा वहीं बड़का बक्सा के ऊपर जौन अरगन बान्हा बा, वही तोहार एक ठो फराक धरा बा, पहिर लो, तैयार हो जाओ, तब अब लियाई चलब। ठीक बा अम्मी, जाती हम पहिर के तैयार हो जाम। मलकिन, हले पैसा ले जाओ, लड़कन के मेला कराए लाओ और जवन जवन मंगिहे कुल चीज खरीद दियो, अक्को मिला रोवे के नाई चाही। हाँ हाँ, कुल चीज खरीद देब, जवन कहिए तवन खरीद देब। पापा, हमें हवाई जहाज चाही। ठीक बा, जवन जवन चाही तोहरे मम्मी पैसा दई दिहे, खरीद लिहो। जवन मन कही खाए तवन खाई लिहो। ठीक बा पापा। हे पापा, एक ठो बात कही? हाँ बेटा, कहो। पापा, झिनको पापा काम किए रहन तो पैसवा नाई पाई, नहीं में से 500 रुपया दे देते हो तो दन झिनको के दे देइत, मेला कइ आवत। काहे झिनको के देते हो? नाई पाइन तो हम का करी? हम थोड़ उनके पैसा लिहे है। सही तो कहत हो मलकिन, नाई पा होइहैं, दई दो इनमें से 500 रुपया, आखिर उहो तो लड़के हुए। का कहत हो, तनिका फिर से कहो तो। बाप पूत दोनों जने दान के चौरे बैठा रहत हो, एक में रहे हो। आज के जमाने में 500 नाई 5000 लेके जाओ मेला ठेला तो कुछ नहीं होत। ए अम्मी, दई दो, ओकरे पैसा नाई बाटे, रोवत रहा है। हम हवाई जहाज नाई खरीदब, हमें कुछ खियाई दियो बस। पकड़ टंगरिया फेंकब, गनगना खोह जा गिरबो, समझियो? रहे दो पापा, हम नाई जा मेला देखे, हम जात हई। लड़िकन का बहुत मन नाई बढ़ावे के चाही, जानियो। दखिनहा हई हो, वह देखो उनका मइयो पहुँच गई। पैसो न दे पाए, नजरिए गड़ाए रही हैं। कहाँ हई हो? दखिनहा, एक ठो कामे से आए रहन तोहरे लगा। कहो जीजी, पैसा छोड़ के चाहे जौन कहियो। अरे अस ना कहो बहिनी, बड़ा उम्मीद धई के आए न तोहरे लगा।